ए दादा, दादा, देखा सुनो ई। हाँ, बोलो, बोलो, का कहत हो? जल्दी बोलो यार, गूंग भए, हम कोयर काटित बाय। दादा, हमें 42,000 रुपया चाही और बहुत जरूरी काम है, जल्दी से चल के बैंक से निकाल दो, अर्जेंट है। 42,000? 42,000 में कई शून्य हुआ था, जाना सब शून्य नहीं कर तू, चरकट। का करबे 42,000 रुपया रे? उ यस है बप्पा कि हियाँ जौन है बड़ा गर्मी हुए लाग है। तब हम मेहरुआ के अपने लइके जाबे हन कहूँ ठंडी जगह पर, हुआँ शिमला, नैनीताल, मसूरी, हनीमून मनावे। है ना, वही से 42,000 हमें दे दियो, 8,000 हम धरे बाटेन, 50,000 रुपया खर्च होई कुल। है ना, जल के निकाल दियो, बिना मतलब के बतकही ना बतवाओ, कै शून्य हुआ था, कै गिनती हुआ था, का कुल ना बताओ हमें, हम पढ़ा लिखा आदमी हूँ, जाना तो कुछ। हनीमून, ई का हो रे? ए ससुर कुल गोड़न, तू मत भरिष्ठ हो चुका हो। हमरे यह खानदान में आज तलक आपन मेहरारू लइके केहू मस्किनवा नाई गए। तू ससुर शिमला मसूरी जाबो, चुप्पे जाओ, घर में बैठ जाओ, नहीं मारब बीसन लाठी, गिनब ना कै लाठी परा है। हनीमून मनइहैं ससुर नहीं कहे। बगोम सारे बहुचट, तू ससुर नाई बियाह भरा रहत तबै ठीक रहे, ससुर घटिया आदमी। चुप्पे घरे जाओ, यहीं बैठो। इतना बड़ा अंग्रेज तू नाई बाटे कि गर्मी होए लागे तो तोहरे रहाइश नाई। बिजली आवत है, पंखा चला लियो, जाने। बस दादा, बहुत होइ गए है। हमरे पितकोप ना लगवाए, जवन हम कमाए के लइके आयन है दिल्ली बम्बई जाए के, तवन रुपया हमार चल के निकाल के हमें दियो। हम कुछ ना जानी, हमें रुपया चाही, हम जाऊंगा तो जाऊंगा, हमने जो है फैसला कर लिया है, ठीक है। और उल्टा पलटा अब बोलब छोड़ दियो दादा तू, हमार बियाह हो गया है, मेरा लड़का वाला आदमी हो गया हूँ मैं। अब उल्टा सीधा ना बोलब, नहीं तब यक्का इज्जत राखब ना तोहार, जाने। हमको रुपया दे दो, जाने का है। का रे सारे बेसहूर, बदतमीज, मने तैं सारे जवन कमान रही, तोर बियाह नहीं कर दिहन, 2,65,000 रुपया खर्च किहन ससुर नहीं कर, और तू कमाए का दे बाटे हमने, जवन तुहें कमाई हम जमा कई के धरे हन। यस है धुरकुल्ली कि लिमिट ना पार किहो, जाने, यह घर का तौर तरीका ना खराब किहो। अबहीं तोहरे पीछे तीन लड़के हमरे और हमनहू के हमें बियाह करे के है। और तू ससुर जो तौर तरीका खराब करे के कोशिश किहो, तो जान लिहो धुरकुल्ली कि गैर मारे छोड़ब ना। चल दिहो यहाँ से इज्जत से, और दोबारा नाम न लिहो एकर खुल के। ना हमसे बुरा के ठहरी नहीं है गाँव में तोरे लिए। का पंडित तू धुरकुल्लिया बेचारे के हरदम पोहेटे रहत हवत बने के। कुछ हमार कहा मानो, जब लड़िका गोड़े में आपन जूता आवे लागे, तब वसे प्रेम से बतकही कीन जात है। यह में नाई छोल छोल बहावा जात। का कहत भाई, हैं? काहे इतना देर से तू एका धई धौंजे हो एकदम से हो? अरे काका, का सारी कही, दोस्त सार कहा था, हमें 42,000 रुपया दे दो, हनीमून मनावे जाब, हम हुआँ शिमला मसूरी लेके जाब। इनसे ससुर से समझाई थे कि भाई नवा नवा बियाह भय, तू ससुर बौरहा हो, अब कौनो फुसला ले जाई मेहरुआ के सारिया रह जाबे फिर ऐसा है। और दोबारा सार तोहार बियाह हम कतई करब नहीं, जब मेहरारू के जानो। चुप है भैया, यहीं बैठा हो घरे, घरे बने पंखा लाग बा, इतना बढ़िया बयार चलत है, ठंड मौसम है, प्रेम से यहीं खाओ सो, का बौरहपन अगुआए हो तू यार? बप्पा, यस है कि हमारी जो बीवी है वो पढ़ी लिखी है, समझदार है बहुत ज्यादा, समझो, ये बात उसने कहा है। और हम ओका लेके जाऊंगा, एका बताई देत है, तू सुख से देबो तब लेके जाऊंगा, और ना देबो तबो लेके जाऊंगा, चाहे जौनी में लेके जाऊंगा। हमको पैसा चाहिए तो चाहिए, समझो, और हमें आजू चाहिए, देर सबेर बिल्कुल किहो ना, जाए निकाल के लेके आओ, और हमें दियो, हम कुछ नहीं जानता हूँ, हम बौरहा हन कहो, हैं? यहाँ से लेके बम्बई तक, दिल्ली तक, लुधियाना तक हम घूम आन, बौरहा हन। जब रुपया कमा के लेके आवत हन, तब तक तू ढेर म्यू म्यू करते हो। हमें वह रुपया दो, हमार रुपया हमें दो, हम कुछ नहीं जानता हूँ, ठीक है? नहीं हम घर छोड़ के जाइत है। अरे पंडित, का 40-50 हजार रुपया खातिर बवाल किहे हो? लड़िका हुए मांगत बा, दे दियो यार, जाए घूम आवे, वहू के मना रह जाए भाई। तू यार पंडित सही में बड़े कंजूस मनई है, दे दियो यार, दे डारो अब, अब दे डारो, जानो, दे दियो, जाए घूम घाम के चला आवे। कुछ समझते हो है ये नहीं यार, आजकल के लड़के हुए, जुग जमाना बदल गया है। तोहरे जमाना में दूसरी मेर हिसाब किताब रहा, अब दूसरी मेर होइ गए हो पंडित। बा यार पांड़े, समझते हो है ये ना यार, रुपयवा यही सारे जो अकेल दिए को तो दे जाइत। हमरे सात बेटवे हैं, सात में से ई सात तीसरे नंबर के हुए, बाकी दुइनो बवाल कर रहे हैं घर में हो। अब तीन बेरा इनके पिछवा सारे के और हम बियाहवा करब, वहू सारे यही रास्ता चलिहैं। कैसे ही कुल ठिकाई यार, घर मा बिगड़ह ना पैदा करब। इनसे ससुर से कहित है, इतना देर से समझाइत है, बौराहपन वाली बतकही न करब यार, जवन दुनिया करे तवन करब भैया। नवा नवा राग तान न छेड़ो घर मा। अभी गाँव हुआ है, जाने अब गाँव में रहा जस सब रहत है। एकर मतलब तू मनबो नाई आए, नाई मनबो तू शराफत से। ठीक है, नाई मनबो, हम अपन मेहरारू लइके जा रहा हूँ, जा रहा हूँ। हम नेवासा तो पाए ना ससुर जी, हम जाइत है वहीं रहब, अब तोहरे घरे हम गोड़ नाई धरब का जान लियो, बिल्कुल न धरब, हम जाइत है। ना धुरकुल्ली, ई गलती तो कतई न किहो तू, यह मेर गलती करबे न किहो। हम नेवासा पर रही तो देख लो हमार हाल का है। भैया, यह मेर गलती न किहो, यहीं रहो प्रेम से। अब एक दुई रोज तैका इन्हें समझाए बुझाए ले, दे जाए तोहर रुपया यार। नेवासा जाए जब रहा शुरू किहो ना, रोज मारा जाबो, रोज जाए, रोज नित्य मार जाबो, यक्कौ दिन अतरी ना, एका बताई देते तोहन। अरे मारी तो हमार मेहररुआ तो मारी, हम चल गए, जानो। तोहें तोहार मेहररुआ मार देते तो का तू घर छोड़ के भाग गयो? अब मेहरारू मार हम जानी थे, सब है खात है, दादा तो मारा जात बाटे, यहू तो सास सुनत है। तो मारी पीट ठीक है, ठीक है, सही है हम, लेकिन हम इनके साथे अब नाई रहब कि तो हमें 42,000 दे दिए, हम हनीमून मना के लौट आई, ओकरे बाद आके ही रहब। अरे दे डारो हो पंडित, 40-42 हजार रुपया कौनो मने ब्रह्म गिनती हो, दे दियो यार, जाए घूम आवे, लड़िका हुए जवान जहिल। अब जमाना बदल चुका है, जुग जमाना के हिसाब से चलो यार। ना, रुपया तो हम न दियब, कतई न दियब, यका खर्ची न दियब, और चाहे जौन काम हो तू मांग लियो हमसे रुपया, हम दे दियब, लेकिन ई घूमे उड़ावे खातिर हम नाई कमान बाटन। हम आज तक मेहरारू लइके मस्किनवा नाई गए, अब न हमरे घर खानदान में केहू गए, तो भैया नवा रीति रिवाज तो न चालू करे देब तोहें हम, चाहे तू रहो और चाहे तू चला जाओ।